इतना ठंडी परत बा, इतना कोहरिया, कुछ देखातउ नाहीं बा, कैसे का बताई हम। बाबू बताए रहन पकुई छोड़ कचुई प उतरबे, अगवई घर बा, एकदम सीधा रास्ता। ई तो सरवा जंगले में आई है। अरे बाबू हो, तो बता रहन जंगल वंगल ना आइबे। अब कहाँ जाइए? कहत रहे कोहरे में हमकी जरी जरी लेके ना जाबे। अरे बाबू हो। पूरा जंगल ही जंगल परत बा, कहाँ हम जाई, के देखातउ नाहीं बे। हे भैया, सुना, सुना। का भैया? भैया, एकर नगर ये है? अरे भैया, ई तो नारायणपुर है। अरे राम। कहाँ तोहें जाए के बे? भैया, हम अकर नगर की जरी लेके जात रहे। अब कहाँ से आवत है भैया? भैया, हम दोस्तपुर से आवत है। दोस्तपुर से आवत है? हाँ। तो कहाँ ये हरियन चला आया भैया? भैया, देखा था, कुछ देखात रहा, अब कहाँ जाई? अरे राजू, तोहका दोस्तपुर सीधे अखंड नगर के रास्ता रही, तू ये हरियन कहाँ घूमि आया है? बाबू हमरे बता रहन, पक्कुई छोड़ दिए, कच्चा रास्ता मिले, सीधा घर ही जाए, उ कच्चुइन पकड़ के हम आवत है। झाली झाली कुलाई है हम। अरे भैया, का बताई राजू, तू एक काम करा भैया, यहीं पेड़े के लगे बैठे, जब भगवान निकरिहें तब जाए। ठीक भैया। नाहीं तो भाई रास्ता बताए, तू फिर भुलवाई जाबे। बात तो सही है। ई पेड़े के लगे बैठे भैया, यहीं बैठे, यहीं सोरी बैठे, हम जाते हैं कोल्ला करे भाई। अरे भगवान, हम कौनी ओर जाई? हम तो अपने गाँवे में भुलवाए गे भैये, कौनी ओर जाई घरा हम? अरे राम हो, इतना कोहरे में कैसे हम जाई? ये भगवान, क्या जुल्म है। पता न चलत कौनी ओर हमार घरा बा। अरे राम हो। ए भैया, ए खिचड़िया वाले भैया। हाँ भैया। अरे कहाँ बाटा भैया? आई हमहू तोहरे लगाई बैठी। ए भैया। आवा भैया, हम ई पेड़वा के लगा बैठे आई, सुना। अरे सुना, भैया, कैसे आई पेड़वा के लगा? हमार आवाजिया सुनत की आवा। अच्छा भैया, बोलत रहा। हाँ भैया, आवा, ई पेड़वा के लगा बाटी। कौनी ओर बाटा? आवा, ई पेड़वा के लगा। ठीक भैया, आवत ही। अरे, ई तो सरई यहीं हग डियारे, हम का बताई भगवान। No, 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 no. कहाँ हम आई तो हम हरिहरा पाइए। ए भैया, भैया। हाँ भैया। कहाँ बाटा भाई? भाई, हमका ये पेड़वा के लगा बैठा है, बाटा ही बाटी हम। अरे भैया, आवत है, बोलत रहा भैया। अरे भैया, आवा। अरे सरई हग डियारे। अपने गाँव में हेराई जात है। अरे का बताई भैया, इतना कोहरिया बा। भैया, ए खिचड़ी वाले भैया। कहाँ बोलत है, ना समझ में आवत बा हमरे। खिचड़ी वाले भैया। गए हरियर हन, कहाँ है हरियर सवाजिया आवत बा। हाँ भैया। अरे भैया, कहाँ बाटा? भैया, हम तो यहीं पेड़वा के लगा बाटी। ठीक भैया, आवत ही, देखात नाइन भैया। आवा भाई, आवा। बोलत रहा भैया। अरे भैया, अरे भैया। कहो भैया, गर है हरिये, कहाँ है हरिये से आवत है? अरे भैया, कोहरुआ में भुलवा गए भैया। चला आवा बैठे। चला यहीं पेड़ के लगे बैठ जाए भाई, बहुत जड़ात भैया। बैठे, बैठे यहीं सोरी पे। माटा बहुत बाटेन भैया। अरे राम हो। कहो भैया, यस कोहरे परत बा, तू अपने गाँव भुलाई गया, हम तो तनी दूर से आवत है। अरे भैया, रोवा जिन, रोवा जिन भैया, बहे दिन निकरे तू जो आया, हम रास्ता तुम्हें बताए दिए भैया। कहूँ भैया माचिस ओचिस ले आहा? नाहीं भैया, माचिस नाहीं ले आई। बहुत जड़ात भाई, बीड़ी नाहीं पीते भैया? नाहीं भैया, हम नशेड़ी नाहीं, ये तो हमरे बाबू कान ले खिचड़ी दैया। अच्छा, रोवा जिन भैया, का बताई, बड़ी ठंडी में चला दुनू जने चपक के बैठ जाए भाई। भैया, हमका रास्ता बताइन के जाए। अरे भैया, हम जब तक दिन में निकरे जाबे न करब, कहाँ जाब, हमहू भुलवाइन गया ही। ठीक भैया। ठीक बा, बैठे रहा भैया यहीं। ऐसे चपका रहबा, जड़ाए न। अरे राम हो।